अरे चली अउतू महारानी। अरे बाप रे। ई साइकिल हम चलबे करिए, का होई? पता ना कान का घर में करत ही हैं। इन्हीं चार दिन के महुआ बरई अटे बिन मिले हैं, लेकिन घर में मेकअप कइ लिए हैं, चार सहेली मिल गई हैं, हम गुचुर पुचुर करत रही हैं, नरक कइ दे बाटी हैं। कहाँ गऊ? अरे निकल अउतू महारानी। का बाटे? मतलब घरे में हाँ, चार दिन के महुआ गिरत है, सब बीन लेता, बीन नहीं पाउतिया तू। महुआ बीन में घरे काम करता ही नहीं। कौन काम करतिया भाई? चार मेहरारू मिल जाए, पिचाल करबू अलग से। हम पिचाल करता ही? और का करतिया बताओ, एको काम ना कर पाते, फर्जी मारत बाटू। घरे में खाना बनावते, झाड़ू बर्तन करते, तो का हम पिचाल करते हैं चार मेहरारू सामने बैठ के? उहे चूल्हा चौकी कइले बाटू, और कुछ करे ना बाटू, हम तीर मार दे बाटू ना। भगवती करू, तू का करे या? तू चार ठी महुआ बिन के आया, तीर मार दिया तू। हमरे केतना ना कहबो, ठीक है? तू हमरे केतना ना कह पाउबे? का करे बाटू बतावा, उहे चार ठी होगा, का कहत हैं? बर्तन मार ले बाटू, इधर तो छुछुआ दिया गली गली। देख, का छुछुआ गली? तू चार ठी महुआ बिन के आया, तीर मार हमका गरमाता तू यहाँ। चला ठीक है, सब बात छोड़, चल तुका घुमा लाई। कहाँ? अरे टूर पे चलबू और कहाँ चलबू? हाँ, चलबे। हाँ, चलाओ चली। चला। चला ठीक है, हम कपड़ा पहिर के आवत हैं यहाँ। हाँ, ठीक बा। एक लगिया फैलाए आवा। हाँ, जाती फैला। और पिचान ना करू के मिले तो। हाँ, ठीक बा। ठीक है। ला जाई, तैयार होइ जाई, ढेर दिन बाद हमका घुमावे ले जाता है, जल्दी तैयार होइ जाई। पता नहीं कहाँ कहाँ से इनके मूड़े घूम गया, आज तैयार होइ का। सब लगा ली ताकि गोर होइ जाई आराम से। आराम से तैयार होइ जाई, खूब बढ़िया से तैयार होइ जाई। आज हम खूब घूमब, खूब घूमब, रतिया भर घूमब। एकर ना मानबो, नाही सही है। तैयार होइ गऊ? हाँ, तैयार होइ गए। तो अब चली? चली? हाँ, चला। कपड़ा पहिन ले। अरे महारानी, कपड़वा हमार रखे, रस्तों में पहिरब। ठीक बा, फिर एकरा रख दे, चलता ही। चलाओ, चली। चली, चल तू महारानी गोड़ कइ के। रुक जा, पे बैगी ले आई तो चली। लइके आवत ही, रुका। जा बहिन, तुका घुमावत है टूर पर अच्छी तरीका से। अरे चलिए तू महारानी। अरे हाँ, आवत ही। वो तो देखा दे कैसे आवत है। चला। चला। ई खेतवा में कहाँ लेके आवत हा? पूरा खेत देखत है। पूरा पूरा 4 बीघा खेत है। और एका काटे का है। हैया कटाओ ना कि तुमका टूर पे घुमावे ले जाता है, किहाँ आवा गेहूं कटावा यहाँ। अरे तो तुमका घुमावे ले जात रहा तू। अरे महारानी काट दू का होई भाई, तुका हुमस लइके आई, तू बहाना कह दे तू। हम गेहूं काटे भी नहीं आई यही। देखा भैया, गेहूं काटे पर बियाह करे हम बाटे। गेहूं ना काटब, हम जाती पे नैहर, ठीक है? तोरे के ना पंखा ना कूलर कुछ नहीं ना, हमारे नैहर में एसी ओसी लाग गया, हम जात पे नैहर। ए, इधर लखा, तोरे बाबू एसी में सोए यहाँ कब हो? और का? अरे का समझे या तू? अरे देखा तो ही मढ़ाई में सोवत हैं। हमारे पापा के देखे तू मढ़ाई में सोवत? हाँ, रतिया के चुप्पे चुप्पे जाइत देखित है। भगवती गाड़ू ने कि तू हमारे नैहर नजर रखे यहाँ। दरअसल ना, हुआँ सढ़ुआइन है, नहीं देखित है। चला जाइत रतिया की। तू ना सुधरबे ना, तू अबे गेहूं काट, हम जात है, ठीक है? गेहूं काटे पर, ठीक है? हम ना काटब, हम जात अरे गेहूं काटे पर एक कटवा ले, गेहूं काटे ना। अबे गेहूं काट, हम ना जाब। अरे चलबू, कटवा लिया। हम ना काटब गेहूं, हमका चला, हमारे नैहर छोड़ के आओ बस। ना कटबू गेहूं? नहीं, हम ना काटब। अरे महारानी कटवा ले, कहे से हम ना काट पाऊब अकेला ही। हम का करी, एका मशीन से कटावा, ठीक है? हमका चला हमरे नैहर छोड़ के, हम गेहूं ना काटब। तोरे बाबू पैसो दे मशीन से कटावे खातिर? तो हम का करी, का कमाता है तू? का कमाता? चला छोड़ के तू से फुर्सत पाई। चला, हमका हमरे नैहर छोड़ के आवा। वही नैहर वाली भाई है। एको गेहूं काटे के ना कहा तू का? हम ना काटब गेहूं ना, कहा तो चल हमका हमरे नैहर छोड़ के आवा बस। चला ठीक है, जा, मतलब कि तू अब तैयार हो, हम जाती तैयार होई। हाँ, ठीक बा। तू वहू मेहरारू जा, तोरे पचासन कलाई, ठीक है? हाँ, जा कपड़ा पहन के जा, चिल्ला ना। तू का छोड़ दी फुर्सत पाई। हाँ, ठीक है, जा। हम दूसर बियाह के लाई बताई फिर। निकल आवा। आवा, चला। हाँ, चला। देखा, एकदम तैयार हुई गई। एकदम सही लागत है, चला। आवा, चला। हौनो कमी है। अरे देवी, चली अबू। भगवती गाड़ू लेके गाड़िए का होई गए? गाड़िए जानती है, हाँ? दारू बेच के मेहरारू पी गई इनके। हमेशा उल्टा बकवास आवत रहता। हम साइकिल पसंद नहीं, तब ठीक है कि नहीं? साइकिल या साइकिल जाए पर ठीक है। हमका बे नहीं, बेइज्जती ना करा क्या? गाड़ी लेके आओ तो हम गाड़ी चलबे। अपने बाबू कहता 5 बीघा बेच के फिर से गाड़ी दे। भगवती गाड़ू नहीं के तो गाड़ी खरीदे के हिम्मत ना, ना तोरे। हमारे औकात ना है ना, कहाँ कमाती बताओ होती है। का के नहीं कमाते? का के सारा दिन घूमत रहत है तू? अब जांगर ना तो का करी? बैठाओ चली। हम साइकिल पर से ना जाब। देखा चला को चला करिया जिनकरा ठीक है। हम साइकिल पर से ना जाब, जा गाड़ी लेके आओ जल्दी से। गाड़ी ना मिल पाए, चला को चला, नहीं तो जा फिर। आराम आराम से चला, गिराया ना। चला ठीक है, बैठा। हाँ ठीक है, बैठा कर। चला जल्दी से। अरे काव खा तू भैया मोरे? का खाई थे, आए? अरे साइकिलिया चलते ना, हमने पचक गया। गलती करू तो कहाँ थी, चला ना आराम से। चला महाराज, नहीं पीट हाँ, चला। तू। अरे कितनी गरू हुआ तू। अरे, वो कान की लड़ाता है। अरे भैया, काहे मारत है? हम कुछ ना करेगी। हाँ? चला देखा, केहू मदद करे चाहिए, चला। अरे भाई, केहू कान की मदद, कहाँ थी, चला उधर आ जा। मैं तो बिना मतलब के कहत ही ना। केहू मदद करे चाहिए, वैसे में मार खाता तनी, चला देखा। चला देखी महारानी। हाँ, खड़ी करा साइकिल। मेहरारू जात का बताई अब, चला। हाँ, चला। काहे मारता भैया, कुछ करे नहीं तो। ए भैया, ये काहे मारता? तू? ए, रहा दे। काहे मारता होगा फर्जी? बिना मतलब को मार के बहा देता है। का बे चाचा, काहे हमका मारत रहे हा? तू सबे कुछ जानत है, रस्ता बिरस्ता चली आवत यहाँ। नाही जानित ना, तब मारे के ना चाही ना। ई बतावा, उ जौना ससुर हमार भैंस खोल के लई गए रहन, उ चोर आटे, ओका मारी न त का करी? साइकिलिया। अरे, अब साइकिलियो गायब होइ गए। चाचा, चोर रहन का? चोर तो रहबे भवा, तबे तो ओका मारत रहे है। अरे चला, साइकिल बचावा, छोड़ावे चली बाटू तू। आवा हमार नानी, मारू साइकिल नाश कर दू, बतावतिया। साइकिल भले चली गया, अब हमका लेके चला गाड़ी से। अच्छा। हाँ। गाड़ी तोहरे बाबू दे न पइहे अब। बाबू देंगे तो कहाँ गाड़ी? अब तू पैदल चलबू। पैदल चलब, हम गाड़ी चलब, चलब, हमका गाड़ी। गाड़ी नहीं, उन्हें राम फेर के हाथी बुला दे, वहीं पर से चली चलू। ठीक है, आओ चला। अब तोका जिंदगी में पैदल ले चलब, अब तू पैदल चलबू, ठीक है? हाँ, ठीक बा। हाँ, चला। गाड़ी खरीद ले लेकिन। गाड़ी ना खरीदा, बता देते पहले नंबर। गाड़ी खरीदे पड़े। हमारे लेके पैसा ना है ना। हम का करी? हाँ, चला ठीक है, अब तोका पैदल घसीटब।